गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहो ललका, खुश रहो। और बताओ, का हाल चाल बा? ठीक बा जिज्जी, आपन बताओ। हमरउ ठीक है ललका, जब बीत जाए, जब भगवान पार कइ दिए। तो कहत हम ई रहन जिज्जी। ये जिज्जी, जिज्जी, आओ, आओ, तोहरे कमी रहा, आओ तुहू। गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहो बहिनी, खुश रहो। और बताओ, कैसे आई भा? अरे जिज्जी, देखेन कि ललका आवत ही तो हम कहेन हमहू जाई देखी का बतुआत ही जिज्जी से, थोरे सुनी आई। देखियो जिज्जी, देखियो, हम बुरे बतुआन है, हम कौने कामे आयन है, इन्हें लागी का करे आई हैं। दुई हाथ अगवई सोचे रहत ही। हाँ दखिनहा, वो कोनो बुराई तहार बतुआए नाई आई रहा, अभी आशीर्वाद पैलगिन भा रहा और कुछ भवे नहीं किहिस। अरे जिज्जी, हम कुछ कहित है? का ना रहा सोच जाए, उहे वाली हाल ही, हम तो कुछ कहतौ नहीं है, हम खाली है बतावत रहन कि मने आई रहा तो हमहू पिछवा आयन, हम सोचन कहीं जाने कोनो नीक बात बतुआए गए हुए तो हमहू चली सुनी आई और हमें कौन जरूरी रहा। चलो कौनो बात नहीं, अब लड़ो वड़ो ना, सत्यार के दोनों जनी, और का ना है बैठो। नहीं जिज्जी, बैठब ना, हमें दियर हुअत है, हम खाली खाल कुछ कहा आयन ना, ओका कहि दी, बस ओकरे बाद हम चली जाई। अरे बैठ के कहि दियो कि खड़े न खड़े कहि पइबू? नाही जिज्जी, बैठ जा तो दियर होइ जाई। तब ना बैठो बहिनी। हाँ ललका, कुछ कहा जात रह्यू तू तो चुप होइ गयू, बताओ का बतइबे रह्यू? कहत हम ई रहन जिज्जी कि करवा चौथिया बाटे तो कुछ लिहियो धोती कपड़ा पहिने कहिया, और कुछ तैयारी वारी किहियो कि नाई किहियो, इहे पूछे खातिर आन रहा। हाँ हाँ जिज्जी, लिहियो कि नाई लिहियो? और हाँ ललका जिज्जी, तुहू लिहियो कि नाई लिहियो? किहियो करवा चौथी तैयारी कि नाई किहियो, बताओ? अब बहिनी कुछ खास तो नाई कइ पायन है बहिनी, ज्यादा बाजार वाजार जाही के नाई पायन। अब थोड़े बहुत महिया भाई धोती कपड़ा तो मंगइबे किहन बहिनी, तो कुछ ना कुछ तो तैयारी करही के परा। जान तू हमरे घर मा झिनकू पापा रहत हइये नाई है, तो हमें थोड़े समस्या हुअत ही जाए आवे महिया। आपन आपन बताओ कि तू सबे किहू कि नाई? अरे हे जिज्जी, हम तो उहे बतावे अइबे किहन ना, हम तो लहंगा लिहन है लहंगा। अब ललका के पता नहीं, लेकिन हम तो लहंगा लिहन है। लहंगा लिहू है, अब की लहंगा पहिनबू? अबहीं तो तोरे बियाहवा के धरे हुई जोड़वा, अबहीं तो तू नई नबेली हू, है पहिने के चाही तुहका। जाओ जिज्जी, मजाक करती हो, 5-7 साल हमरे बियाहे के होइगा, नई नबेली है ना। अब का मजाक करीत है? मने 5-7 साल बियाहे कहिया होइ जात तो पुरान होइ जात है, अभी नई नबेली हू। ठीक बा जिज्जी। अच्छा ललका, तू का लिहू? तू ना बतइबू का लिहू है? अब बहिनी तोहरे तना हमरे हइये नाई है तो हम काहे लहंगा वहंगा लइ पइबे? और धोती कपड़ा हमहू लिहन है का के दी, जौन हमरे आटा जूरा तौन हमहू किहन। अच्छा, तो मने तू लहंगा नाई लिहू है? नाही दखिनहा, हम लहंगा वहंगा नाई लिहन बाटे, हमरे इतना पैसा कहाँ कि हम लहंगा लेई। अच्छा तो ठीक बा। अच्छा जिज्जी, तो हम चलित है। काहे, बैठबू ना? खाली लहंगवे पूछे आयु रहा? नाही जिज्जी, हमें देर हुअत है, अब हम जाइत है। देखियो जिज्जी, खाली ये बतावे आई रहा कि हम लहंगा लिहन है। हाँ हाँ, बतिये से तो ऐसे लागत है कि खाली बतवही नाई रहा कि हम लहंगा लिहन है। अरे जिज्जी, इनके ईर्खा परसन ताप एकदम कूटि कूटि भरा है, का बताई, बताओ मने, वहीं से इतना खाली बतावे आई रहा कि हम लहंगा लिहन बाटे। उनका छोड़ो, ललका, आपन बताओ, तू का लिहू? ए जिज्जी, लिहन तो हमहू लहंगवे है, लेकिन खाली उनसे नहीं बतान है कि दुनिया वो जान न पावे और फूली घूमे कि हम तो लहंगा लिहन, हम लहंगा लिहन है। और हम खाली लहंगवे नहीं लिहन है जिज्जी, हम लहंगवा पर की सेट what लिहन बाटे, एकदम पूरा सेट लिहन है, लाली लिपस्टिक और का कहा जाता है, चूड़ी, नाखूनी, जूरा, कुल मने लिहन है। अरे ललका, तू तो बहुत चुप्पिन निकरियो, कुल खरीद लियो, मुँह ऐसे बनाई हो जैसे कि का ना है कुछ लेबे नहीं कियो। अरे नाही जिज्जी, हम उहे तो बतावे जात रहन जब दखिनहा आई हैं, हम तुमसे मने कुछ छुपाइत है, कुल तुमसे बताइत है, उहे बतावे आयन रहा कि जिज्जी हम लिहन बाटे। नीक किहू लिहू है, करवा चौथ के दिने तो चाहबे करी कि सोलह सिंगार कई के तब अब पूजे और भूखी रहे, और नीक किहू ले लिहू। हाँ जिज्जी, का करी, अब बहुत नाई है लेकिन तो का करी, अब जौन जरूरी है तौन तो करही के परी। रोज चाहे जस रही, करवा चौथ के दिना तो कुल चाहबे करी, सोलह सिंगारवा हमें करे कहिया, तो अपन इधर उधर कई के खरीदे के पड़त है, का करी। नहीं नहीं, ठीक किहू, ठीक किहू। अब तुहू सब देखे वाले बहिनी भैया जे कोई हुओ देखत हुओ, तेका सबका हैप्पी करवा चौथ। हाँ हाँ बहिनी, हमरे तरफ से हैप्पी करवा चौथ।